चलत ही भैया ससुरारी, अब जनते ही हम मिठाई के डब्बा ले ली नहीं स्पेशल वाला, और भरवा दी नहीं पेठा, और सब सोचिए राजभोग ही आता है। और भैया जय राम। जय राम भैया। जब भी मैं कोई लड़की देखूं, मेरा दिल दीवाना बोले। जब भी मैं कोई लड़की देखूं। का हो, कतौ तैयार रहा का? हाँ। कहाँ ही? जात ही ससुरारी। जाता ससुरारी, तिलिवा पाक गया है, ओका झारे के है, काटे के है, धान तैयार है। के ओका काटे? हम कटबे तिली उली? तब? ए धान देखत गया, इतना तगड़ा घाम होत बाटे, हम करिया होइ जाब कि ना तिली उली काटब तो? अरे भैया, करिया होइ जाबे त के करबै के रे फिर? अब कैसे बताई हम? जाता है फिर लिया आया उनका। चलो ठीक है। घर से निकल कटरीना, गली में सलमान खान आया है। चलत ही भैया ससुरारी, अब जनते ही हम मिठाई के डब्बा ले ली नहीं स्पेशल वाला, और भरवा दी नहीं पेठा, और सब सोचिए राजभोग ही आता है। काम धंधा कौनो चलत ना ने, पैसा कौड़ी है ना। अब जानते हैं यार, तिली सिली पीटे का इनके बाटे, निकल लेते ही ससुरारी, आराम करब बढ़िया से। का फेल करत बा सड़ुआइन के गाल, भैया ससुरारी में, भैया ससुरारी में। देखा ली भैया। ओए, ओए, ओए! का भाई यार? रुक पहले, रुक। का भैया? चार आँख ले जा, तब ना दिखात बा तोका। चार आँख कहाँ बा भैया? मेरे दुइये ठी आँख बा। जो लगाया का भाई? चश्मा आता है। तबो ना दिखाता है यार तोका। देखा ना, हम सब आगे जाता ही। आगे जाता तो तोका पीछे ना देखे के चाही। तो बताई ना देख चाही, हट गया। बोलत तो है, सीधा तोरे से ऊपर चढ़ जात है, का करी? चढ़ा देता, बताओ था। ढेर जिन बोला हमरे से इलाका में आइके। केस तहार इलाका, केस हमार इलाका। का बा? ज्यादा बोलबे का? ज्यादा तो कोई दिन दू जने ही ठोक के बाहर देबी। ठोक के ही बाहर दिन जाए। का भवा, हम का तई तोका से ठोक दिन, पीछे से हट ना पावत रहे, हाँ? का करे चाहू? पीछे कैसे हटे मनई, आए? पीछे देखात ना तोका से का? पीछे आँख है जौन दिखाए, पहले का बताओ तो। तोरे आगे चार ठे आँख ये दिखाते ना है। देखिए, पिछवा लगवा ले तुहू से। पीछे चलो, ठीक है, अब से ऐसे ना ठोके, बता देते ही। का कह लेबे? का कह लेबे बाबा? का बा? अबे तो कहाँ जाता है? जाता ही ससुरारी। ससुरारी जाता है, ऐसे ना करे, नहीं तो बाजार जाए ठोक देबे, फिर उठा ले जाइए तो का। का भा? हम कहते ठोक दे, छोड़ देता है। मदिये करता है। जाता ही तो रास्ता में मिल गए सारे, पता ना कहाँ से रहन, मारबो भाईन। रुक गया, पहले एक नंबर कैली चली अब। पता ना है कहाँ कहाँ से आ जाते हैं सारे, चश्मा लगाए हैं, ससुरारी जाता है, तुर्रम खान बना दिखातो ना है इन्हें। हाँ, सत्यम भाई, जा ग्राम ससुरारी हमहू का। तो काहे ना यार, तू जात ना है ना? यार, साइकिलिया निकुर गया है, मतलब रिमोट टेढ़ हो गया है। तो कैसे जाबे? अब ये सोचत है कैसे जाए। चला जुगाड़ लगावत है ना। चला लगावा जुगाड़ का तो देखा। ए, रुका, रुका, रुका। का भा? यहाँ आवा। ए, साइकिलिया हुई गया यार, जौन अपन से ठोके रहा ना। हाँ, तब इनो ये ठोके रहा ना, साइकिलिया हुई गया। तोका ससुरारी जाए क्या है ना? हाँ। तोहार रिम टेढ़ भा है ना? हमार रिम टेढ़ हो गया है। जुगाड़ हो गया है। कैसे जुगाड़ हो गया है, बताओ पहले कोई जुगाड़? पहले बैठे बताई। पता खुल गया यार, खुल गया है, पता ना चले उनको। ए, रुका यार। कब है? यार, मिठाई डब्बा लेबा यार, कजा हाँ, देखा कजा में बढ़िया मिठाई होए। यार, कलाकंद के डब्बा लेबा, ई चला। लाई ले, निकाल ले, देखा खावा जाए। तोरे ससुरारी में जाए यार, जैसे जोकर लागत है। इतना कहे जोकर यार। काम होई फ्री, फ्री में यार, वहीं फ्री में काम हो गया, वहीं देखा। अरे भैया रे, ई गांव सब सारे चोर है यहाँ का एकदम से। ये हमारा साइकिलिया आता है। हाँ? साइकिलिया हमरे आता है। मिठाइयो लइ चला गए। अब बतावा ले सारे निये गाँव में से चोर पड़ा बाटेन। साइकिल पूरा ना लइ गएन, हमार चक्का खोल लइ गएन। बतावा अब हम ससुरारी कैसे जाबे? सारे बड़ा लंठ मनई है गाँव में। अब हम कैसे जाब ससुरारी? ले सारे पहली बार जात रहे ससुरारी, मारन सारे साइकिल ना लइ गएन, चक्का ही खोल लइ गएन हमार। ए रे, तेहन चक्का उक्का लइके कहाँ लावता? अरे विधायक, ई सब बंटवावत रहन, मिठाई बंटवान, चक्का सक्का सब बंटवान ना। अरे विधायक भैया, इतना हो गया, चक्का उक्का तो सब देता। अरे इलेक्शन आ, प्रचारो केथस करब साइकिलिन से, तो जे बिगड़ जाए तो ना स्टेपनी काम दे। अरे चक्कवे देइहैं, पूरी साइकिलिया से प्रचार होई? अरे अबे चक्को दें, बाद में साइकिलिया देंगे। अच्छा। पंचर हुई है तुरंते बदल उठे। चला ठीक है। ले जा, घरे रखा, लोकना लोकत जा रहा है। लग जाता है। जा। ससुरारी जात रहे सारे, चक्का खोल ले गए, रस्तो ना पता कौनी के जाबे अब। ए काका। का हो? हियाँ आवा तनी तो। का बा? ई बतावा, लोढ़ाई के घर कहाँ बा, जानत है? लोढ़ाई के घर कहाँ जात है? लोढ़ाई के का करे जात है? अरे लोढ़ाई के जाए का हमका ससुरारी। भैया ऐसे सीधा चला जा, एकदम गौना में हल जाया। हाँ। और वही एक नीनी टेढ़ है, इनारा है। हाँ। वही और पूछ लिया, उनके एकदम घर एकदम उठम बा। काका एक बात बताई? हाँ। तोरे गौना वाले कैसे एकदम चोरे यहाँ का? का भा? देखा था हमार चक्का खोल लइ गए ना। अरे चक्कवा तो खोल लइ गए, तोहका ना लइ गए, बच्चे ना तोहका उठाए लइ जाते। तोरे गौना के मनइवा ऐसे यहाँ का? बहुत खराब मनई है भैया। कहो ससुरारी जाता है और कुछ लेहा कैसे जाता है? और का लइ जाबे? अरे मिठाई उठाई डब्बा उब्बा लिया ले जा। अरे काका राजभोग लिए रहे मिठाई में, बतावत है, मिठाइयो सारे लोग उठा लइ गए। अरे भगवान, अब का करबे, बिस्कुट ले दे गौना बा। बिस्कुट ना कटहर लइ जा, देखत है चक्का खोल लइ गए, उसे घाटा लग गया है। का बताई यार, तोका पहिल बार जाता का ससुरारी? अरे तो का एको ना पहले का हो तो जानित ना कौनी जगह है। ऐसे बताओ भैया, चला सीधा। साइकिलिया ना खड़ी होती है। तू कौन भिखारी? तो कौन भिखारी दिखात है? कहाँ गए घर में सब सेवा ना का? ई बतावा पहले तू के है? हाँ। के वहाँ ना घर में? बाटे। बुला के लेके आवा। पापा। हाँ। अपने दुआ पकड़ के भिखारी आए बा। आए के भिखारी आए बा भैया? पता नहीं। आ जा लिया आवा तो। देखी। क्या? माँ पापा बुलाओ था तो। अरे एकदम सही जगह में पहुँचे यही। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। तो बिट्टी आपन रिश्तेदार हैं। हम तो सोचे भिखारी है, लागत तो ना भिखारी। अरे तो मेहमान हैं अपने आए हैं भैया। अच्छा। चला पानी उनी लावा जाए कि घरे। जा। बैठ जाई। बैठे भैया, बैठा। और का हाल चाल बा? ठीक है भैया, हाल चाल है। और का हाल चाल है अपने? सब ठीक है, उहे तिली उली काटे के रहन है। तो उहे चला आए हियाँ। अच्छा, अच्छा। हाँ। तिलियो ढेर कब लगावा है, थोड़े था। अरे लगी है, 2 बीघा लगवा दिना तिली बा। अच्छा। हाँ। चला ठीक है, ले पानी दे बेटवा, खाना लावा इनके। भैया, के कैसे तोरे साइकिलिया है? साइकिलिया हमरे आटे। के चक्कवा को का होई है? चक्कवा पता ना कैसे वहीं आवत रहे रस्तवा में। हाँ। और पता ना के चक्कवा खोल ले गए और मिठाइयो टांगे रहे, मिठाइयो पता ना के ले चला गए। ये लागत है इन्हन सारे बतावत है का विधायक उधायक वहीं बतावत है, दे लेके आए इन्हन सारे लागत है खोल ले यहाँ। हमरे लड़कियों सारे बहुत फराडिया है हमका लागत। नहीं बैठा था ये। हाँ, हाँ। घरों में हो, भूखा नहीं बहुत तेज। चला ठीक है, ला भैया। रास्ता में जनते आ चक्का खोल ले, पैदल आवत है। पानी ला भैया, पानी ला। और दादी। अरे साला, ये हम तो मारे रहे, हमरे यहाँ रिश्तेदारी आया है तो। और भैया जय राम। जय राम भैया। भैया, खाऊ ना दे, खाऊ ना दे भैया, का सकून से हमका तू। का भा? ए भैया, तुहिन तो यार रस्तों में हमका मिला रहा ना, हमका मारे रहा है। तू हियाँ कहाँ से आई हो? तोरन खिया, वो नहीं लड़ाई घर ये है ना? हाँ यार, ये आते हैं। तोरन खिया आवत रहे रिश्तेदारी जौन हमका मारे रहा रस्तवा में। और यार, तू हियाँ खनो ना खा देता, मारता, देखा भूसा भूसा कइ दिया। अब यार, हाथवा से यार, ही हाथ मिला, हमको पता ना रहा, बोरियो बानी है कि ना यार। बहुत लंड मनई है यार। यार, का भा? कैसे खनवा भूसा बनेगा? कैसे भैया, का कह दिया तू? अरे, गिलावत रहे अंदर, पता ना रहा, मुनो बाने एक ना खोल दीन, गिर गया भाई में। अच्छा। हथवा मिला। चलो भैया, दूसरा नहा धो ले, चला दूसरा खाना खा लो। अरे, अब का खाना वाना खाबे, खाना वाना ना खाबे अब। ए, गोरू ओरू समझ ली ना, हमका सानी भूसा देता है हियाँ। अरे यार, गोरू के ले जात रहे डावे, तुहिन मिल गया, अब हाथ मिला नहीं, का भा गिर गया बाबू? का भवा गिर गया बाबू? ऐसा पागल है यार। जा, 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 रिश्तेदार। चला यार। हमरे आवत तब जान लइए करत है। रस्तवा में नहीं, हमसे लड़ाइया करे रहे थे। कहो, तुम सब चक्का खोला रहे हैं कहीं? हमका पता ना रहा नहीं, अपने घरे आओ तो हमका का पता, तू तो बताया, तू सबे बताया, हम विधायक हमका दे यहाँ। अरे यार, का बताइए? चोरा यहाँ का है ऐसे एकदम? बहुत है सबे, बहुत।